ललका, हे ललका, ललकी रे, ललकी, कहाँ गए, मर गए रे? ई दहिजरी पुतनिया जब जाई तब एक एक घंटा लगाई। कहीं जाई हम प्याज उखाड़ लाई, मटर तूर लाई, हुआँ गाँव में बियाह सजत बा, ई दलिद्रिनिया काव केहे बा, एकदम मारे बा, टिकाई देहे बा। आ जाओ तहार मुँह फोड़ दीथे, जौन छुप्पे छुप्पे जाके तुहार बतुआत हूँ ना, आ जाओ तहार मुँह फोड़ दीथे नट्टिनियो। जल्दी से आ जाओ। आ जाओ तू घरे, आज तुहे बनवारी से कहि के तहार इज्जतिया एकदम बनवाए दीथे नट्टिनियो। हम तो जानी तू कहूँ नाई बतुआत होबू, लेकिन इतनी तू बढ़ गई। तब्बे तू इंटर में फेल भइउ है, हमें सब पता है। हम तो जानी तबीयत तहार खराब रहा, के जाने ओकरे नाते तू पास ना भइउ, लेकिन जब मोबाइल चलावत हो चुप्पे चुप्पे, तब हमें आज पता लाग गया, सब चीज हमें पता लाग गया। तू चूतिया ना बनाओ, आ जाओ, तुहे आज पकड़ के ना भनवाई था। यहाँ तो कुछ नाई बोलब, यहाँ बिल्कुल नाई कुछ बोलब, तुहे एका जान लियो। घरा चलो ना, बियाहवा है पार हो जाए बिहान वाला, तब तुहे सझुआई। मात मात, मात मात, हाथ गोड़ हाथ तोड़ दियब। हमार नाव बड़की जिज्जी है, तू हमार छोट बहिन हो, एका जाने रहो। हेन्हाई देखो बच्ची लोग, चुप्पे चुप्पे मोबाइल। ये जानती कुछ जानबे नाई करती बड़की जिज्जी। अरे हम यह कुल चीज में बहुत पास है, एका जान लियो। केहे तो नाई है, लेकिन यह कुल चीज में बहुत पास है, नंबर एक एका जान लियो। कौनो चीज बतावक नाई है, चाहे सादा फोन चलाओ, चाहे बड़ा फोन चलाओ, कुल कॉल डिटेल निकाल दिया, एका जाने रहो। लेकिन ठहर गयो बहिन, लेकिन तब्बो ऐसन कड़ी सजा तुहे देब ना कि एका जान लियो, तू ही याद करबू। दिमाग तो आज इतना तेज खराब हो गया कि का बताई, मना कहा तो तू वहीं चढ़ बैठी और पटक के हुमुक के गोड़वा हथवा तहार देहिया के पंजरिया उजरिया कुल टूट डारी। लेकिन का बताई, अब यहाँ पर पटकब हुमकब तो सब देखी। चलो घरे तू आज, घरे चलो, आज से तुम्हें झुरवाई था, ना खाना ना पानी ना दाना। देखी तो तुम्हारे राजा जी कई दिन तुम्हें खाना पानी लाग दिया था, दलिद्दरीन कुकुरी। अरे बड़की जिज्जी, यहाँ तू कब आई गयू? और इतना गुस्सान काहे है बड़की जिज्जी? एकदम मारे है मुँह वहाँ पे, एकदम होठललिया होठललिया जौन लगाए है, पतोड़ ले है एकदम। जौन पे बिलार या छछुन्नर यस लागत है बड़की जिज्जी। नहीं, ऐसन चाटा मारब ना, ऐसन चाटा मारब कि भुइयां लोट जाबू दलिद्रिनियो, कुकुरिनियो। अरे का बा बड़की जिज्जी, तू तो एकदम रिसही पर गयू। का बा, कौन गलती हुई हमसे? गलती? कौन गलती? तुमसे कौन गलती हुई? तुमसे कौन गलती हुई? तू तो पढ़ी लिखी एकदम चटकदार हो, तुमसे कौन गलती हुई? चलो घरा, घरा चलो, तहार ऐसन कुटाई करब बांध के ना कि एका जान लियो। जब जाबू घरा तो पूछिया, "का भा ललका जिज्जी, इतना पतराए कैसे गयू?" तो तू कह दियो, "खाना खा के कमी रहा, वही के नाते पतराई गए हम।" अरे बड़की जिज्जी, मैटर का बा? तू खुल के कहो जौन तुहे कहा खुए। खुल के हमें कुछ नहीं कहा बा भैया, हमें जौन देखा के रहा तौन देख लिहन। अब चलो घरा, तब तुहे हम बताई खुल के हम का कही थे, तू अपने समझ जाबू, हमें खुल के कहे के जरूरत नहीं है। नहीं, नहीं, तू यही बताओ ना, भाई झगड़ा हुई का जान लियो, तू का हमें देखियो है? का देखे ना, कुछ नहीं हम देखेन, तू घरा खाली चलो बस, घरे चलो खाली तू। नहीं बड़की जिज्जी, तू ही बताई दो ना, आज हम जाब भर नहीं घरे का जान लियो। के दिहिस है तुम्हें मोबाइल बतुआए खातिर? के दिहिस है मोबाइल बतुआए खातिर? कैसे बतुआत रही? चुप्पे से बताए दियो, वही इज्जत यही बाय, नहीं पकड़ के चुगलू को दबाई दे वही ना, ई प्याजी खेत में ही मर जाबू, एका जान लियो। अरे राम हो, ई काव कहा थी दीदी? ई कुछु ना कहा, ई गलत बात है। हम कान खोदत रहन, तू जानी मोबाइल हलो झारा ले लियो, चेक कर लियो। अच्छा, तो हमें चूतिया तू बनावत है, वाह, चूतिया बनावत है हमें। तोरे ससुराल के बहुत जने चूतिया हम बनाई थे। चिल्लाओ ना ज्यादा, चिदिर बिदिर लियो, झारा ले लियो। अगर मोबाइल निकल जाई तो फिर जौन मन कही तौन किहू। अब बड़ी जिज्जी हूँ, तुमसे झूठ नहीं बोली है हम।